बढ़िया छाहा रहा, बढ़िया हवा मिलत है। जान ले, एसी क हवा फेल है। खेतो बारी है आपन, हियाँ मान ला देखो जात है, भूसा ऊसा में मनई भरिहैं, बस। सही है। तोहका देखात ना, नहीं, हम सब बैठ के बतलात ही, चला आया है बैठ के। हैं? का? तोहका देखात ना, ना दुलहिन यही? नाहीं गाँव वाले के? तो बहुत दिन ना के। बहुत दिन के रहा है। कहाँ कौने दिन रहा है यार? बहुत दिन ना। अरे यार, तू वह के हियाँ का करे बैठ गया? हम टहरत है, घूमत है, हम सब बैठ के अपन बतलात है खेत भाई, तू वह के। जौन गोलगप्पा किया है। केका हम गोलगप्पा खिए? तोका कबो गोलगप्पा खिए लिया के रहे हैं? हमका कबो ना लिया जाते। एके मतलब हम ना रहती है, सब करत है का? अरे हम इनके के हैं, इनका चिन्हत या तू? हम उनका ना चिन्हत ही। हाँ। मगर हम डोली रहती है, सब होती है। अरे हियाँ ही ना होत खेत बारी यार, तू के है? और कब हम गोलगप्पा खियाए रहे हैं? आप ना रहें, दूसर रहें। एके मतलब हम डोल जाई थी, तो तू दूसर दूसर लिया के टहरत है। कहाँ दिमाग खराब भवा बाटे? अरे यार भैया, तू काहे घर खोवत है यार? तो हम का नुकसानवा करे चुके है यार भैया, ये यार हमका कौन जरूरत है झूठ बोले? वो बुढ़ापा होई के झूठ बोलत है। अरे तो सोझे आग लगावत है, तोका नहीं जाना ना लगावत है, वो बुढ़ाई गया, वो झूठ बोलिए। नहीं, हम झूठ बोलत है, हम केकर टहरावत है? हम तोका कबो लियाए न, जवनिया फुर्सते मिलत है कमुआ से। इनके कहे तू आई हमका ना लिया जाता है, एकर मतलब हम डोली रही, तब जेका मर्जी तेका लेके घूमत हा तू। अरे। चाट चाउमीन खियावत हा तू। तोका ना जाने कि चाट चाउमीन हम तोका खियाओ, दूसरे का करे खियाओ बे, दूसर को काम में आए। हमका तो कबो ना घर लेके आउते खियाओ, कबो ना लिया गया खवावे। अरे यार, तोहा हे भा, काहे घर तोड़त हा भा, तोहा का बिगाड़े ही यार? सही बात या, सही बात या। अरे कौन सही बात या यार? अरे यार, एक दिन करा तोहा उमर समय होइ गया है यार। तू आया है यार, मतलब हंसत खेलत जिंदगी बर्बाद करता है। जिंदगी वो ना बर्बाद करता है, जिंदगी तू बर्बाद करता है। हम चलते हैं भाई। अरे यार, एका जौन एका लगाए है, का छोड़ाए जा भाई। तू तो यहाँ हाँ, वो छोड़ाए गई है। है, का छोड़ाए गई है? आदत सुधार ले। तो हाँ, कबो कुछ धराए है, कुछ ले है, सुने भैया। जौन सही बात ही है, सही बात ही है। है, कौन सही बात ही है? अरे यार। हाँ। तो के रहन हो? कहाँ? वो दिन। अरे यार, कौने दिना, कौनी जगह किया यार? गोलगप्पा किया होता है। अरे यार, गोलगप्पा, गोलगप्पा के लगे ढेर मनई रहत न, तब हम गोलगप्पा हम खाबे नहीं करी, तो गोलगप्पा खियाउब के का? सैकड़ा रुपये गोलगप्पा खियाया है। ओ बुढ़ऊ दादा झूठ बोलत है। अरे यार भाई, तू काहे बिना यार तू उकरत हो? हाँ, वो नहीं तो सब उकरता है। बतलात देखा दुइ मनई आया फूंक देहा, घरा जिन तोड़ा भाई। हमका कौन जरूरत यार तोड़े के? आदत तोहार खराब है ये है। कंपनी गार्डन बुढ़ऊ दादा झूठ ना बोलत हा। अपने आदत से बात थोड़ी नहीं हो गया। कंपनी गार्डन घूमत ही। अरे यार, यार, हम कहत ही, ए भगवान, तू काहे के भैवा यार ऐसना करता भाई? तू काहे के क्यों घर तोड़त हा भैवा? तोका कौन जरूरत है? ए बतावा, तहा जरूरते नहीं ना, बिना जरूरत के तू आके बैठ गया, तू है के कहाँ से आवत हा, कहाँ तोहार यहाँ कमवा बा? हाँ। हम सब तो बैठा है, भूसा अपन रखावत, वहीं का भरवाऊ। वो तो झूठ बोलता है, यहाँ एकदम तुहिन गंगा नहा के, तुहिन सत्य सत्य बोलत है। वही तोरे मालकिन। इनका तू चिन्हत है? हम का चीन्ही? 4 दिन के, अबहीं तू हमरे साथे इतना दिन से रहत है, अबहीं आए, इनके बाद तो ढेर होइए। हाँ, उनका ढेर तो होई गया, वो सही बताओ ना, ढेर तो होई जाएगा। मतलब तोका इनके बात विश्वास है, अपने बात विश्वास है नहीं। ना है। कबो और इस तरह देखे रहू? का वो झूठ बोल के बुढ़ाई गया है? ई बतावा, तोहरे घरे जाए कबो सड़ुआइनी के हम हंसी मजाक कर पाए आता है? सड़ुआइनी को, सड़ुआइन तोरा है ये ना, तो हंसी मजाक कर सकते सड़ुआइनी से। मतलब तू वो ना तोड़ दे, ये तो है, हंसी मजाक कर सड़ुआइनी। अरे यार, तू यार काहे नरक बोए दे है यार? वो नरक ना बोए। कहाँ भागत है? भागत कहाँ है? एक का पहले सुलझाए जा। यार, हम तोहार का नुकसान करे, काहे बिना इस तरह करता है यार? उमर समय हो गया है, लड़का गदेल है यार। हमका कौन जरूरत है यार? अरे, जरूरत का बा यार, काका, ये जिन बेकार करा भाई। वो नहीं तो बेकार है करता है, अपने आदत से बाज नहीं होबे, वो नहीं तो सब करता है यहाँ। अरे। ये अखिया दोनों जौन हमार कट करा, कट करा, आदत तो हर खूब खराब है, आदत से बाज नहीं हो गया। वो कम नहीं ना, तो का इनके ऊपर ज्यादा भरोसा है। हाँ, तो ना। ये 4 दिन के मतलब हमरे साथे यहाँ इस तरह से, ये भाई 5 मिनट के आए नहीं, तो का सब कुछ सही हो गया ना, मैं झूठ हो गया। अरे और का, झूठ बोल के का, झूठ बोलत है का बुढ़ापा होई? तू जा हमरे ऑफिस में, हम जहाँ नौकरी करते, पता कैले, absent में तो तुम्हारा लागा है। कब कब लिया गया है अपने ऑफिस में, नहीं के देख ले। हाँ। बतावत क्या? अब फोनो करत रहा तू। काहे ना करी फोनवा? काहे आदत खराब है, फोन न करब तो और का करबै? फोन न करबू। और तो हाँ यार, तो आप तो अपन सुधार ले, काहे के का जो घर मारत हा, लिपत हा। इतनी उम्र तो हाँ होई गया, तोरे तो नहीं न जानत बा, आया देखा बैठा रहे तो भूसा रखावत, आई गया कहानी करत की जानत बा। अरे, खूब किया गोलगप्पा किया, किया आया था, कड़ा लोग किया था। केका किया है? तू के हो? हाँ, भाई। अरे, तू है के यार? अरे, हमार 50 रुपया देबे कि नहीं? अब ले, तो हाँ, कैसे आप 50 रुपया? अरे यार, तू तबे यार। नहीं, मतलब, सब झूठे बोलता है, तने झूठे नहीं बोला था। अरे यार, कहाँ से आया यार? अरे यार, कहाँ 50 रुपये ले रहे हैं, आज दिया क्या? यार, दूसरे के लेके आ रहे हैं, आज दूसर लेके आए हैं। तो अब आए, आके तो तोहार सारा पोले खुला। अरे ए भैया, ये तो नाश करते हैं, यहाँ तू काहे नाश करता है हमारा घर? अरे तू हमका 50 रुपये दे, हम चलिए अपने रास्ता, हमका का जरूरत है? आ जोन ले रहा, जेका खियाए रहा, वो एक बतावत है और हमका का पता है? ये नहीं है कि नहीं, यहाँ इनके कह रहे हैं। अरे इनका का, आज तो दूसर यही ले। ये दूसर यही? और का? और कब तू देख रहा फोटो धरे यहाँ? अरे फोटो का अब हम लेके घूमत तो का? अरे यार, यानी हम डोल जाए तो हमारे पीठ पीछे जौन तू ई खेला खेला था ना, ये एको ठीक ना आया है। देखा भवा, अब चले जो अरे हमका यार, ये तो नाश करे में लागे रहन, तो हाँ का खोए बिगाड़े रहे यार, तू जो हमका बताओ, बता यार। 50 रुपये ले यार, वही तो और का आए रहे मांगे। नगद दे रहे हमका। ये उनका नगद आइसक्रीम ये खाया, कितना भी ले खाया। आइसक्रीम ये हम, अरे यार, तोसे कब आइसक्रीम ये लेके खाए रहे यार? और तू यार जान तू, तोरा सब देन नहीं है। अब हम जाते ही नैहरे। अच्छा, हम नैहरे फोन करके बताओ। हम तो इतने कहा कि आए हैं, हमारे पैसे चाहत रहा। जान ले भाई, आज अब देखा ए, ए, तू कहाँ भागत हा? तू जौन ई आग लगा जात हा ना? आग ना, वो सही बोलता, हम जात ही अपने नैहरे, तू ही रहा बिला। अरे यही बिला, अरे यार, तू दोनों जने यार, का करता है यारी? का करी भैया? कब देखे रहे तू? अरे यार, अब इहो कहबे कब देखे रहे, कब लेहा है? 50 रुपये दे वाले हम ही, खियावे वाले तू है। अब बताओ कहा कि कब दे रहे है? तो का हियाँ आइसक्रीमिया कहाँ मिलती है यार? अब हियाँ आइसक्रीमिया, अबे सामने यहाँ तो आइसक्रीमिया है रहता। अरे यार, कौने यार, कौने चूतीवन के चक्कर? अरे यार, तू सबे है के यार, का चाहत है हमसे यार? तू काहे बिना परेशान करता है यार? चाहत ना है, हमका केवल 50 रुपये चाहिए। तू चाहे जेका खियावा, घरे के ही तेनका नाही खियावे क्या? काल दूसरे के लेके जाता है, परसों दूसरे के लेके जाता है। ठीक है, ये रहा, हम जात ही नैहरे। ई बिला तू दू ठी हेरा, चार ठी हेरा, आज के बाद आया जी नंबर। अरे भैया, ऐसे ये करम हुआ।